नाला चलवावत रहो। हाँ। और बैठा रहो नल लगा, ऐसे गिरा परत रहो, पनिया ऊपर छोड़त रही। तो कौन बगत कइ दी? हाँ? कौन बगत कइ दी? अरे बगत काहे ना, अपना तोहरे ना हाथ गोड़े तू ना नहाए पावत। हाँ, पूछो, बतावे कह दियो। जब देखी तो काव कही? हाँ। हाँ, जो पतोहिया से नहुआई, यो अब पानी अपना जौन ऐसे पेटकुइये वाला वल्ला रहे हो खटिया पा, अब पकड़ चर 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 पिठिया दबुआवत रहे हो, अब तेलवा लगवावत रहे हो पतोहिया से। कहिया तू देखे हो? कहिया देखे हो? हाँ। कहिया ना देखे? कहिया? नमस्कार प्रधान जी। नमस्कार, नमस्कार। और हो, कहाँ रहे शंका है बाबू? अरे, अब आए ना प्रधान जी, ये कुल लेके कमवा चालू रहा। तो एक वाला रोडवा पिंकी, जौन पटावा के रहा, हाँ। तो एक कुल आगे दस्तखत करे रहा थोड़ी, तो दस्तखत कर देते ही। दस्तखत का कुल का बुला लियो, चला जाओ, रुपया निकलवाई लियो, जौन 20,000, 21,000 जौन बना हुए। हाँ, ठीक है। हुआँ मटिया गिरवावा गए रहा, वो देख लियो। हाँ, आ गई है, रोडवा के कमवा कह दियो, सैनिया कह दियो, इसे लिया जाइए, चले के ब्लाक। कुल रुपया आई गए हुई भैया, कुल रुपया आई गए हुई, ले जाओ, आदमी का निकलवाई लियो, और ठेका काम रहा, ठेको कमवा जौन है तो दे दीजिए। नमस्कार। नमस्कार। अरे, कहाँ रहे हो भैया? अरे, हम बहुत जरूरी काम से आए, हमरे साथ कुछ अन्याय होत है साहब। हाँ? काम हुआ, जो हमरे दादा है ना, हाँ। वो हमार सब बिलवाए दीन, मेहरारू वारू सब छोड़ लीन, घर से मार भगाए दीन हमें। अरे, छोड़ का दीन भैया? अब नाहीं खुल के कह पाई था, हम कमाए के आएन परदेस से, हाँ। और घर में यूं हले आ गए हम, मार भगाए दीन। और मेहरारू हमें मार भगाए दीस यार। हाँ? हमार मन कहा था प्रधान ना, बप्पा भाई मेहरुआ समझ जाओ। हाँ, हाँ, भाई, अंदरूनी बात है, ये सब नाहीं होई। ये सब नाहीं होई। अब ये है कि तू रुपया पैसा नाहीं कमाते हो, यही लिए बप्पा तोहार तुम्हें भगाई दीन है। अरे, वहाँ सबे अपने लड़का का भाई। अब प्रधान हम कमाई ना है, मान लो, हम 2 महीना कमाई चला है, तो हमारा हिस्सा हकदार ना है घर का हम। अरे, तब तो हिस्सा का करबे, जब मेहरुआ तोर साथ नाहीं देती। अगर तै कमात होते, मेहरुआ तोरे साथे रहत होत, तो कहित, "भाई, कमा दो, दोनों पर नियंत्रण रहे।" एमे मेहरुआ को मैं अन्याय कर घुसी दी, हमरे सारा गलती में बपोए खाए। हाँ, समझन ना हो बात का। और हमारी ये तो नहीं, नहीं, प्रधान, गलत बात है, ये बपवा होई के हरामी। बहुत हरामी भैया। हाँ, हम बिचौन गए ना, हाँ। कुछ काम रहा, बिचौन गए ना। आओ, मेहरुआ बुलाओ, अपने बप्पो को बुलाओ। आओ, चार छह लोगन का औरो ले, भेड़ुआ बुलाई लियो, उन्हें बुलाई लियो, डमरू को यहाँ सबका बुलाई लियो, पंचायत के डारो। हम वही चाहते, पंचायत के हमारे न्याय हो जाए। जल्दी कराई लियो, वहाँ, का नाम है, ब्लाक चले का है। ब्लाको जाए के भाई कुछ काम है। अब हम सबका बुलाई थे। बुलाओ। और न्याय हो जाए, जायज भाई। हाँ, हाँ, हो जाए भाई। ये फील्डिया में कराई लियो, फील्डिया में। हाँ, ठीक, बुला लेके आए। हाँ, फील्डिया में बुला लेके आओ। तन कहे भैया, एका फट दे पंचायत का निपटाई दियो, एका जो है, जी, आरोप निकलवाओ है। हाँ, और सब काम हो जाए। तो आपने तो देर लगाया है, चलो, यो कमवा कर लियो, फट से चलो, चलो। वो कहे आए के जो है। पूत है सार, कपूत है, हैं? बताओ हाल, पूरा जिंदगी करन और खवायन इन्हें सरऊ का। अब आज ये हमहीं का यहाँ बेइज्जती करे तुला है, हैं? यस बेउड़ान है, ससुर हुआँ परदेस से भाग आए, घरे आवा उतरा उतरा बवाल किहिस। अब आज गवाह कहत है प्रधाने से हुआँ पंचायत कराई, 10 जन का बलाई है साहब। अरे हमहूँ एक आध जन का बलाई ली, ठेकेदार से बताई दी कि का नाव है, तनी उन्हें समझाए जो ससुरऊ कहीं है। मिलाई ली एक आध जन के लगा, ई ना रहा कि बुढ़ऊ लगा कोई है ही ना है। हेलो, हेलो, हाँ ठेकेदार, हाँ जय राम भैया, जय राम, जय राम, जय राम। का हालिया? हाँ, घर आओ, कहिया आए हो? हाँ, सझवा का जहाजिए से आए हो? हाँ, अरे तनी हम, हाँ, का करे मिलान है? अरे तनी ई मिलान है ना कि उहे गजोधरा जौन हुआँ कुल दुनियादारी कइके अइबे किहिस, जनते हो। अरे बिगड़ायल छोड़ो भैया, अरे हमरे जीव का बड़ा सांसत कइ डारिस कुल। हाँ, हुआँ से आवा, हमसे कुल बवाल ववाल किहिस घरा, अपने मलकिनियों के यहाँ मारिस पीटिस। हाँ, और ओकरे बाद हम सार गवाह है, आज कहत है कि का नाव है, जाई तो पंचायत बटोरब और तुम्हें बेइज्जत कइ के छोड़ब। हाँ, तो तनी अपना आई के 10 मिनट ऐसी पंचायतिया में यहाँ खड़ा होइ जाते तो इनके कारनामा तनी उज्जर होइ जात। हाँ, ठीक, ठीक, आओ तब आओ, और का। नहीं, नहीं, आओ, आओ, अपना चलाओ। हाँ, ठीक, ठीक। खाए वाए बाद में, चलाओ, चलाओ। ठीक, ठीक। आओ सारा। हाँ। हमरे बप्पा के चोर के दाढ़ी में तिनका है, समझो ना, अभी तक वो दिखाई नहीं दीन ही, ये जान लियो। काहे नहीं पंचायत में आए अभी तक के? उन्हों केहू बलाव में बाझ गए हुई कि उन्हों केहू बलावत हुई है भाई। जब कल ये बताई दिया, अगर वो अभी तक मैंने बताए पाई ना। अरे हाँ, ठीक है, लेकिन अब वो सोचिन है कि हमहू बला लेती थी, केहू तो आवे जो, काहे परेशान हो अब। सुनो प्रधान, वो हम सुना है कि कुल बतावत रहे कि खतरे के तो हइये है, वो समझे लाग होई, देखा करो, चाहे वो अब एकरे मेहरुआ के लाई ना आई हो। और हमें तो ये बात के बहुत डर लागत ना है। गजोधर सुनो, गजोधर सुनो, बूढ़ पुरनिया हैं ई। हाँ। होइ सकत है देर अबेर कहूँ आवत हुए, वका खरती ना करो, आवत तो हुए इहे जरूर। और हमें मन में ठू पाप लागत है। कौन पाप? और हमें डरो लागत है, कहूँ यह तो ना डर के मारे लेके भाग गए हुए कहूँ पर हम। नहीं, नहीं, नहीं। नहीं, नहीं, इतना सबर करे रहो, दिला मा सबर रख। करो, सबर करो। इहे वहाँ पे, भागी नहीं, ई है कि पतोहिया से कुछ सोचत समझत हुई। मैं तो बड़ा डर लागत है। ओकरा जात है, घर के इज्जत घर ही तब ते सबर करे रहो, आवत हुई है कहूँ। घर के, जब तोहरे ऊपर जाई भैया, हाँ। तब तुम्हें बुझाई। वो सही है। आज तो गए हो, परेशान दे हो। प्रधान भैया जय राम। पंचो जय राम। जय राम, जय राम। और हो हगई काका, का हाल है? अरे हाल देखत हो का है, जवन जवन किहा है सब अपने देख लियो, कहत हो का हाल है। का किहा है? बेइज्जत करब तुला है प्रधान। अब देख लियो, अब चार जन का ऐसी पंचायत बुलाया है, कब्बो जिंदगी में यहाँ हम थाना कुर्सी पे बैठो भैया। नहीं, काका, कुर्सी पे बैठ जाओ। बैठ जाओ। कुर्सी बैठे लायक हम नहीं रहि गए। बैठ जाओ। नहीं, नहीं, बैठो, बैठो। नहीं, नहीं। चाचा हे, हाँ, बूढ़ पुरनिया, बैठ जाओ, शांत रहो। कुर्सी बैठे लायक हम नहीं छोड़ी ना। बताओ, पूरा जिंदगी हमार बीत गवा, हैं? अब कबो थाना पुलिस नहीं देखा। अच्छा बाबा हो। अब आज पंचायत चार जन का बटोरे। हाल है? बाबा सुनो ये। जय जय राम भैया, हम सुना है कि तोहरे खेतो बारी है। 100 बीघा है इनके। तो अब अकेले लड़कवा है। हाँ। तो तू कमाए का करे भेजत हो? तब खेत बारी है, हमरे धन जात है, हाँ। दे दी लड़कवा हमार उड़ावे, है नहीं? उड़ावे? हाँ। अरे 100 बीघा अकेले बूढ़ पुरनिया होइ गए हो अब। हाँ। तो बेच बेच दे दी खाई लिए, 100 बीघावा। राखे चाही, काहे चाही करो। वो वहाँ से 75 बीघा बच्चा बैनामा लिहन है। बाप हमार 25 बीघा दिया रहे। बहुत लिहो तब। हाँ, 75 बीघा, ये ससुर कई बीघा लिखाई। अब इनके ये अकिल ना आवत है। 15 दिन पर परदेस जात ही, झोरा उठावत है, यहाँ से परदेस पहुँच जात है, वहाँ से फिर दौरा चला। अरे सुनो हगई बाबू, सुन लियो, सुन लियो। हाँ। वह दे ठेकेदारो आई गे। हाँ। अब यही सामने सब बतवाई लियो, का बात है, का नाई है। नहीं, ठेकेदारो आई गे। अब इनके मुँह में बाग। हाँ। कमात हैं तो अपने लिए कमात हैं, कहूँ बूढ़ो के लिए नाई कमात हैं। हाँ। ये का नाई क्यों कहते हो, कमात हैं तो अपने लिए। प्रधान जी करो फैसला कौनो, तुम्हें ही बुलावा गए है। नहीं, ये बताओ भैया, कमात है ठीक है, हाँ। अब अकेले अब हैं, कौनो बात होइ जाए, परदेस भेज दियत हैं, हाँ। इतना खेत है, घर द्वार है, और भेज दियत हैं परदेस। तोहार दादा काहे नहीं मरी जात है? कौनो बात का होई? उल्टवासी नहीं। हम ही बताओ। नहीं, नहीं, तू चुपाओ। तोहरे कहे के मतलब का है? कौन बात होइ जाए? अरे, तर तबीयत खराब होइ जाए। काहे खराब होइ जाए? तोहरे दादा खराब होइ जाए। तो धना गाड़ी में खोसबो तू अपने। का हुआ? लड़कों को न देबो गाड़ी में खोसबो। तोहरे नाम बैनामा लिख दे प्रधान। ए, दो एक कहीं ना बतुआओ। तोहरे नाम हम बैनामा फलाने न लिख दे हैं। देख ले उल्टवा। खीस ना काढ़ो, ए। धना वही तो हुआ। हाँ, धना तोहरे ना रहे के बाद धना वही तो हुआ, तब कहा जाए बेल बीने उ, तब तू जौन है राज करबो घरा बैठ के। तू अपन जमीनिया कहे नहीं। जमीनिया बैनामा कह दे। प्रधान बन के बैठी हो है आज। अब जमीनिया अपन बैनामा कया है दूसरे का? गबर गबर पिए हो लड़का कहे ना, हर बार भगाए रहा तो ना कि घरे रहा जो ना करे खाए। हम ओकर वो क्या हन? घरे रही है तब यहाँ दारू पी है, जुआ खेली है, चार जन के साथ बहल रही। तो मैं कहिया देखे दारू पियत? का हुआ? कहिया देख्यो? ससुर नहीं के तुम नाली साली में वैसे परा रहा था। नाली साली में परा रहा था। का? इनके इतना सही थे दारू पिए थे। निक मनई। का यार काका? ए गजुआ था। का हुआ? मुँह में है डंडवा, हम देब कुल ना, कुल बात जोन है, जवन जवन सही बात है, वह पंचायत में। शांति से बोलो। का करे बलाइ लिहो है मेर, जब तुहन का पचर पचर करे का, अपने फैसला करे का, तो का करे बलाइ लिहो है? अरे कहा तो कि धना जायदतिया सब दइ दियो, लड़का का लिख दियो। धना जायदतिया तू गनिया खोज लेबो, ना दइ दियो, ना दे, ना दइ दियो, का करबो धना तू? का करबे? हाँ। तोहरे ना बैनामा कइ देबो। बैनामा का करे कइ देबो तू? नाही, तू ही ले लियो। हाँ, लड़का के मने हर बार भगाया हो, तू बैनामा कइ देबो। ई ना कहबो कि बच्चा चार पैसा कमाओ, आपन घर परिवार सिरजाओ। कमात ना है तो तू कमात हो ना। हाँ। कमाई देत हो, घर रहे, घर में ना हले 100 बीघा, 100 बीघा में 80 बीघा गन्ना लगाया हन। ओका घर में काहे ना हले देते हो? 70 ठो मजूर लाग हैं। अरे 70 ना, 100 मजूर लाग रहा, ओका घर में काहे ना हले देते हो? नहीं, सुनो, सुनो प्रधान, सुनो। 70 मजूर लगाए हैं, ये लड़का का परदेस भेजत हैं। तब तोहरे अपना धन हम भेजा ना, तब तू का करे? हम भेजा है, हम भेजा ना। बोलो ना। ससुर ने के तोर मेहरारू कह गए। ना भरब। का यार काका, तू हमें का करे बुलाए लिहो यार? अबहीं हाँ, ठेकेदार। रतिये पहुँचे ना यार। हम ई कहत रहन कि देखो, केतना केतना कारनामा ये गजोधरा हमरे कइ के आवा। हाँ? 15 दिन पर ये गए तोहरे लगे, काम करे हुआ। और काम ये कई रोज करिन, और भाड़ा किरावा लइके और भाग आए, रुपया तक तोहरे लगे छोड़ के चला आए। अब आज आए हैं, हियाँ पंचायत बनाए हैं, घरे गवा है, हुआँ कचाहिन की सी। अब आप मार पिटैया कुल। हाँ। बताइए। हाँ। बाबू देखो, ये पंच प्रधान सब बंटवा है। सभे हैं, सभे हैं, सबके। हाँ। ये गए हैं 15 दिन काम किए, मोबाइल लिए घरी घरी, ये हरदम फोनो पे बतुआए। सुन लियो प्रधान। माल बनवाए के और जब ओका लगाए नहीं पावे सब, इन्हें अगर कहाँ पाव भर माल बनाओ, तनिक भर, ये पूरा आधा गोनी सफाई दे। हाँ? और हमसे गए, यहाँ इन्हें आवे के बा, का कहते हैं, हमार दादा मरे वाले हैं। अब बताओ, कहीं बप्पा हमार मरि गए, हुआँ से हिसाब लेके चल दी। मरे नहीं, मर जाएंगे। तो हाँ, नहीं ठीक है, तबे तो अब तू सोचत है कि दादा मर जाए। कहिन कि बप्पा हमार बहुत कस के बीमार है, हम फोन लगाए कि लाओ तनी पूछ ली इनसे। इनके लगे फोन लगाए तो कहिन कौन सार कहा रहा कि हम बीमार हैं। इनसे पूछन कहो, काहे झूठ कहो कि बप्पा मरे वाले, कहिन हमार बप्पा नहीं, हमार काका हुए। अब भैया ये बप्पा काका बनाए लेते, कई बप्पा इनके बताओ। ये ठेकेदार सुनो, हाँ? चौकी के बात चौका में न लाओ। हाँ। हमरे पास अतरा टाइम ना है बकवास सुने फिरे कहीं है। वो बम्बई में का करत रहे, वो अलग बात है। चौका में कौन बात है, अलग बात है। चौकी में कौन बात है, अलग बात है। ये है पंचायत, यहीं के बात है। अब वो ठेकेदार तू रहो, वो का कहीं काम करत रहे, नाई करत रहे, रुपया दियो, नाई दियो, तुहार बाप पंचायत ना है, पंचायत इनके बाप पूत का है। प्रधान। हाँ? तो अब इनके बाप पूत में है बाझा है, वो का हमरे सुना चाहिए कि काहे के बाझा, हाँ, और काहे को का घर में जाने हो? अरे प्रधान, सुनो। तो सुनो। हाँ। ही, तू लड़कवा का तो 20 रुपया ना निकरा, हम कही थे दूसरे का बहन बिटिया हुए लेके आए हैं। हाँ। तो दोनों का जब भगाए रहा लड़का, तो दोनों को भगाई दिए के चाहिए। हाँ, तब इनके का ना भगाई दिए हो रहा? दोनों का यहाँ। खरीदे हैं वहाँ बिल्डिंग। बिल्डिंग? हाँ। तो तू बहुत मोहब्बतदार है। 3000 रुपया पहिया हुआ, 100 रुपया रोज पहिया पीओपी घर थी अपना। अब हुआँ मेहररुआ ले जाइए, बहू घर हुआँ, चार लोग खा हुआँ, उ देखे। नहीं, तू बहुत मोहब्बतदार है, तो लड़का नहीं, वहाँ उतने है। कोई पीओपी के ठेकेदार बहुत नीक होत है। हाँ, वो नहीं ठीक होत है। ठेकेदार हम, नहीं, नहीं कहा। हाँ, नहीं ठीक होत है। घर के मनई है। हाँ, नहीं ठीक है, लेकिन जवन ठेकेदार हैं, वो उनके मेहरारू लड़का बैठी रहती, तोहरे मेहरारू के नहीं तकी है। हाँ। हाँ, हम जतरा, ए बाबू, ए तो चुप रहो। लड़का हो, लड़का घर रहा, ससुर में मारब, जुड़ के सोटा मुँह मारब। घर में तो हले दिए। चुप रहो। सुनो। ताया कतू ना, हजारों कतू सुने नहीं, तब हम पंचायत बुलायन है। वो हम जानित है। वो सुनो, पहले सुन लियो, पीओपी के जतना जने हुआ है, एक्को जने अपन मेहरारू लड़का राखे रहे, तू काम कइ के आए हो, तू ही बताओ, नहीं राखे रहे ना? राखे रहे। के राखे रहा? दो तीन मिला राखे रहे। तो चार जने उन्हें तकते रहे होई, जैसे रूम छोड़त रहे होई। भाभी का हाल? छोड़ो यार, तोहरे कवन बात कही? हाँ। वह पीओपी वालन से कौन लेन देन? पीओपी वालन से तुम्हें का ले दिए? नहीं, ये जौन बतावत है, मेहरारू वाला लेके चला जाते। सच्चाई जवन होए तवन बताओ। तो गजोधर बताओ। बताओ, आपन बताओ यार। बताओ, बताओ यार, गजोधर का भाई? का मामला हो, का कहते हो? बहुत बड़का इज्जतदार बिचवा हमार चाट लिया था सब लोग, तो हम का बताई दिए? बताओ, तो बताइए। वो पदया आ रहा। हाँ। जैसे हम गाड़ी से उतरन, हाँ। वो हमें राही मिला। हाँ। कि बतावे ला कि भैया रे तोर बपवा जोन है, अतना कमीना होइगा है। हम कहन चौके, हम कहन का भवा? कही तोरे मेहरवा कहीं खेतवा में ऐसे लेके जात है, ऐसे कहीं रोज। कौन पदया हो, काने के लड़कवा? वह बैठा है, इनका कौन आवश्यकता है खेते कोने में ऐसे लेके जाए, गन्ना उखड़ी में ऐसे रोडे काहे ना जा सकत है ये? वह सामने पूछ लियो। बहुत सही है। हाँ भैया। हाँ, सही है ये बात। हाँ। कहो प्रधान बाबू। हमार बात सुना जाए प्रधान, हम ना हरी पा गए ना झाड़ा फिरे। ये अपने पतुआ का पैदर लिहा, ऐसे गन्ना खेत में तिरछे लिहा जाए। तो हम कहेन यार, ई देश दुनिया रोड पे की लेके जात है पूत पतुआ का, और ई बुढ़वा सार ओका भैया, चक्कर में हजारों बार लेके गया, दसों बार। तो हम पूछबे रहन कि काका काहे खेतवा में दे लिहा जात हो? तो हम कहन लई जाए दियो, कोनो काम होई। तो ई सार पक्का छिनरा है, तब तो खेतवा में दे लेके जात है। सुनो था, देख लिया इनके पास। ये सारे का नेचर है गलत। सही है। हाँ, सही है, पूछो सारे, पूछो। कहो प्रधान। हाँ, मास्टर साहब। लगा लो करीब। हाँ, मास्टर साहब। लगा ले साले, पक्का छिनरा हो साले तू। का हो, का हाल? वह पंचायती है। हमरे लड़िकवा से तू ज्यादा से ज्यादा 6-7 दिन के छोटे होबो। अच्छा। हाँ। हाँ। और तोहरे बतकही अतरा लंबा लंबा आवत है। तब जवन देखेन काका खेस है तो हम कहबे कि हम दूसर कह दे। अब तू ई बताओ, यका तोहरे बिलगान के ऐसे तिरछे लेके जात रहे रोडवा कहीं, का नाम है, चक्र रोडवा कहीं, गन्नवा में कहीं आए। हाँ। हाँ, गन्नवा में देखे। हाँ, गन्नवा में दे लेके तो गन्नवा में सार हम हुआँ घटियाही करत रहे। तब तू घटियाही ना कर रहे हो लड़का। और जौन पक्कीवा रोडवा है, हाँ। उ 6 किलोमीटर दूर है, ओका तुहे नहीं बिलगान। बिटिया पतुआ लेके जाबे कोई के, हाँ। हैं? हाँ। तो ऐसे रोडवा कहीं लेके जाई बुढ़वा, फलानी मेहररुआ के लेके जात है। अरे तो दुनिया बेइज्जत हो जाई। दुनिया में अपने पूत पतुआ के ले जात है, के ना ले जात है? तो तू ही ले जाते तो कौन बेजा कह देते? देखो सार, दोनों में बतवावत है। तो हमसे का कहती है, सही कहा था। नहीं, पंचायत के बटवारा? हम बंटवारे हैं तो बंटवारी से। तो तू गलत किया तो बंटवारबे करब। अब ई का कहा था कि दुनिया लेके जात है, हाँ, अपने तब पूत गन्ना पतुआ। दे कोई लेके तब ई कहा तोहसे चुगली करिस? करिस, ओकर जस लाग जस बताइस हमसे। हाँ? का ये गलती ना है? हाँ। कहीं सुने ना। ये आ बैठा हमार सब, ये देख लियो। कौन मास्टर? प्रधान के कहे, इतना काहे औकात बढ़ गया, हमें मेहरारू गोड़ हाथ तेल लगवाए मालिश करावत है, ई के हुआ? नहीं मास्टर हमसे बताओ रहे। के कहा था? या बैठा है सामने मास्टर। ये मास्टर? हाँ। तो ये नहीं मलवावत है? ओ भैया। ये नहीं मलवावत है? तो कोई मूड़ हाथ मलवावत है तो पूरा यहाँ तक मसाज कराइबो दीदी हो तू। अरे यहाँ तक ससुर नहीं के तुमसे क्या कहा है? तुम्हें मेहरारू गोड़ हाथ लगवाओ। मने देखो, ऐसा है, आराम से बात करो, हम सब सुना जाए तो कि हम का भवा। प्रधान, हाँ। देखो, हम मार करे हियाँ ना आयन है। हम चाहित है चार जने संतुष्ट होइ जाओ, यका सारे कहिया समझाइ दियो। हैं? जौन ई अतरा बवाल रच के बैठा है, इहे बतिया हम कहा जाई। अब का समझाइ दी, तू वहाँ लड़का हो, तू अभी तक नहीं समझाइ पाओ, तो हमन के समझाओ, ये गलत कहने का? हाँ? के? मास्टर साहब। वो का कहे लायक है, कहाँ है? बताओ। का कहे हो मास्टर? अरे का कहे ने भैया, अब तेलवा मुड़वा में ठोंकत रही पतोहिया तोहार। पतोहिया अब हमार। अब पर तो तोहार पतोहिया तोहरे मुड़वा में तेल नहीं ठोंकिस? तोहरे नहीं, तू आपन गोड़ हाथ नहीं सरुआयो? अरे गोड़ हाथ हम पतोहिया सरुआई थे तोहरे घर। हैं? हाँ। तू तो सोझा लेके भाग जात। हाँ, भाग जात, कैसे अबे भाग भट्ठवा पर के अबे पथड़िनिया लेके भागे हो? भाग जात। अबे तू राग ना बताओ हम। राग, राग हाँ। दिखाई दे, कि नहीं? अहे मास्टर, तोहार कुल करतूतिया। अपने बुढ़ऊ प्यार करो, कैसे पता नहीं कोई मेरे हाथ में। का हो, तू हमसे बहुत ढेर जवान हो। परदेस गया, तू लेके यार कहूँ करबो, कहूँ आज करबो। अब तू का करा बेटा? तू का करत हो? हम करी त ऐसा करी त। हाँ, थाना पुलिस तक भवा। पथड़िनिया गई, कही कि हम तोरन घर में रहा। अरे ऐसा थाना पुलिस होता है। हाँ, अब तू हमें हुआँ तनी भाम पैकरमा सान गोड़ धोआ देख लियो, अब जुरते कान दाब दियो। क्या नहीं चाहत हो दूसरे घर में बवाल? मन हो तो उनका अरे ना लड़ो, ना लड़ो। नहीं, ये चाहत है बाबू ना कि इनके घरे मार हुए। वो तो सही है, हाँ। गलत नहीं है। मार करावे पे तुला। पूत पतुआ इनका हो, जौन मन है तवन करो भैया, हमें का लेना देना है यार? हाँ। तू जब करते हो तो मैं करत है तो कौन अब तुम्हें हमरा खावे जाइत है हो? तू जब वो कमाई करते तू पतोहिया, तू नहीं पतोहिया राखे हो? मैं भगाई देब, हम रुपया लगा। तो लड़का कमाए नहीं जात है? और रुपया लगा नहीं, नहीं। खर्चा किया हन, वैसे पतुआ लाया हन। अच्छा। तोहरे घर? हम फ्री लाए हैं। नहीं। भगाई लाए हैं। और का? हाँ, हम नहीं भर्ती लगाए हैं। भर्ती 11 लाख रुपया खर्च किया। भर्ती लगावत नहीं, ऐसे लगावत है। लगा दे, वो फाट जाई हो, मास्टर। हाँ, 11 लाख रुपया कर कर वो लगावा है। रुपया लगाए नहीं, रुपया लगाए नहीं। रुपया लागत है बाबू, बियाह में। मास्टर जी, छठियान है बुढ़वा बाबू। हाँ प्रधान। ऐसा है। हाँ। पहले बुढ़वा कहत रहे हाँ। कि बेड़वा चंदन मधुरी बानी। टढ़वा चंदन, बेड़वा चंदन। हाँ। हाँ, टढ़वा चंदन। और दगाबाज के है हाँ, निशानी। हाँ, दगाबाज के है निशानी। मास्टर, तुहें ये सब आज जब अपशब्द नाई करे के चाही। केहू के रे में नाई हर बार नाई लगावे के काहे के चाही। मतलब प्रधान? और तोहार करेक्टर अतरा सही नाई है। अब ऐसा है कि हम काव लगाए कि इनके ऊपर अब कहा तो अब पूत पतुआ तेल ना लगाई है, तब के लगाई बताओ। लड़का ही परदेस से घूमा आवत रहा, हाँ। हम रास्ता मिल गया, पूछन हाल चाल, हम कहा ससुरो भी 3 दिन भवा है तुम्हें परदेस गए, और फिर तू भाग के आया है घर का। ऐसे तोहरो आदत है, तोहे दादो का आदत है, वो तीसरे दिन तो उन्हें जगन्नाथ अयोध्या जाए और वहाँ लौट के हमें तेल फुले लगवाए पतोहे बैठ बैठ के। तो तू ठीक है, तोहे बाबा पूतो कहे हाल है, अब कौन बेजा कह देना भैया? कहो प्रधान, ये अपना के नाई देखिन कि वह करमवा है, अब हमहू करित है, वो अच्छा, बुढ़ऊ। प्रधान हो, एक चीज बताओ हमें। हाँ। वह बेचारू तीरथ व्रत कई के आए, और तीरथ व्रत कई के आवत है अगर आदमी, तो अगर बूढ़ पुरनिया तीरथ व्रत कई के आवत है, तो घर के पतोह ही तो वो सेवा सत्कार तो करबे करिहैं। ना, बहुत नीक है, कुछ चीज तो कहो तो है सब। ये सरऊ जान ना बप्पा हमरे, वह बैठे हैं मोटके। ए तो कही। गजोधरा, सही सही बोल, नाहीं मार सोटा तोड़ देब रे। बहुत दिया सुलगा है बप्पा। हाँ। ज्यादा तू ना बोले ना, चल बैठे, मुँह मूत दिया तोहरे यहाँ। का हुआ? हाँ। ससुर ने के का हुआ? बाय मार बैठ गया ये मुँह। अरे हे हगई बाबू, चला जाई हमरे, चला जाई। सुनो प्रधान, सुनो हे। अरे ई ससुर देखा तो कौन में बतुआत है, हो गरिया गरिया हम में बतुआत है, पंचायत बिच्चे में तो का नहीं बोलते हो। पुरनिया भया तो पुरनिया खतम ना हो गए, हमें कुछ हो रहा है, तू जौन है। प्रधान सुन लियो, बुढ़वा है छठियान। छठियान है? हाँ। छठियान है? ई लई लई लकड़ी दौड़त है, मारे लई लई लई, कब ढकेल दे, हाथ गोड़ टूट जाए। ए प्रधान सुनो बताई, ए पूछो। देखो ने पानी चलवावत रहे। पानी चला चला नहवावत है, पीठी छोड़ावत है, जगह हाँ, साबुन लगवावत ही है। मलकिन अब का। तू छठियाओ ना, अब तोहर मरक की हम आवा जात है, ऐसे तू छठियात हो। कुल करम किहा डारत हो पतोहिया को। पतोहिया का? चलाओ का। का करन ना? नाला चलवावत रहो। हाँ। और बैठा रहो ना लग लगा, ऐसे हाँ। गिरा परत रहो, पनिया ऊपर छोड़त रही। तो कौन बगत कह दी? हाँ? कौन बगत कह दी? अरे बगत काहे ने, अपना तोहरे ना हाथ गोड़े तू ना नहा पावत। हाँ, पूछो, हाँ। बतावे कह दियो। जब देखी तो का कही? हाँ। हाँ। जो पतोहिया से नहुआई, अब अपना जौन ऐसे पेटकुइये वाला वल्ला रहे हो खटी बापा। अब पकड़ चल, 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 पिठिया दबुआवत रहे। करे हो। तो वो रासलीला, हाँ। तू कौन में कहा था, कहावतिया? तो हम हाँ? तुम्हें बताई दे, सुन लियो। हाँ। हमरे घर हम चाहे जस करी। हाँ। हमें लड़के तो ना कुछ बोलता है, लड़के तो उधार जोते है। मास्टर वाली ना बतुआओ। हाँ, लड़के मास्टरों कहा था हम भर्ती लगाए, हम चाहे राखी, चाहे जवन करी। हाँ। हाँ। तो भर्ती तू लगा, बेइज्जत तो हुअन जात। तो दूसरे घरे बवाल करिबो तू? हम बवाल करे, तोहार लड़के में खोदे तब बेइज्जत हुआ था। हाँ। हाँ। तो नल चलाए कौन बेइज्जती होइगा भैया? नल चलाए तू पानी छोड़वावत हो, पीठ मलवावत हो। अच्छा। और चूल्हा के लगे बैठ के दोनों जने इकट्ठा खात हो, हाँ। इहू में दुनिया होत है। अरे, ये हमारे प्रेम व्यवहार हुए हमरे हाँ, परिवार में। पतोहिया से, हाँ, पतोहिया से प्रेम। बिल्कुल हुए। हाँ। पतोहिया हमार हुए तो काहे ना प्रेम? जोड़ ले वही से। प्रेम तोहार रही। हाँ, गठबंधन जोड़ ले वही से। अब कोनो पंडित वाला बियाह कर लियो। अब ये बताओ। हाँ, हमारे लड़के को बर्बाद कर दियो। अब अपना हुआ जौन लइके जात हो, वो क्या रहा? तो हमरे कहूँ हल्ला हुआ थे, तोहार की दुनिया देखा तो बेइज्जत होन जात हो। अरे यार, अपना जब तू कहे जात हो यार। अपना बेइज्जत होन जात हो। अच्छा। हे प्रधान, हाँ। तू आप कुछ कौनो फैसला कराओ यार। तू बेइज्जत हो गयो। प्रधान देख लियो। हाँ, तू मुँह पे हाथ है। हाँ। बोलो यार प्रधान। बैठो हो, हगई काका, बैठो तू यार। अपना करें तब। हगई काका सुनो। हाँ। भैंसी पड़वक जू कहे पानी में पियाई लिए। अच्छा। और नाई जू कही तो झूरे नहीं लगी। अरे तू मार डारा जाबो, अब कोही के चलत है, हाँ। और हल्ला नाई होत है। प्रधान बाबू बतावत, सुन लो अपनो करते हैं। हल्ला नाई होत है, हाँ। तो ओका सबे कहा था, "चलो ठीक है, फलाने परिवार बहुत ठीक है," जैसे आज मास्टर साहब हैं। हाँ। सवेरे टीका लगा के गड़ियात हैं, सबे कहा था, "बहुत बढ़िया आदमी है, बहुत बढ़िया आदमी है।" सही है। उनहु ओकरे काका सबे कहते कि बहुत बढ़िया आदमी है। और हगई काका तो बज्जा बुए रहा हो ठैरा। गंधवावत हैं, गाँव इलाका वाले सब चाहत हैं। लेकिन लड़कवा का घर में रहाई देबो ई नहीं, इन्हें जलन है। जौन 5 बीघावा हम चारों से ले लिए। घर में रहाई देबो कि नहीं रहाई देबो? लड़कवा घर हुए, द्वार हुए, सब कुछ मेहरारू लड़का। काहे ना रहे भाई? हाँ, अब वही का है भाई, हाँ? न्यूट्रल भाई। लड़कवा के हम कहूँ काहे नहीं ना रहे। अब न्यूट्रल। लेकिन, ए, अब वही ऐसे कहा थे रहा है, और घरा जाबे, फिर छछन करी है यार। और एक चीज बता भुला गए इनका, ये कम ना बेइज्जत भैया ने, खुला बेइज्जत करब। हाँ। यही कहूँ डॉक्टर बाबू बैठा है यहाँ से, हाँ। मर के डॉक्टर, डमरू डॉक्टर साहब, ये हमसे कहीं तो बप्पा रोज आवत है और हमसे उल्टा सीधा दवाई लेके जात है। उल्टा सीधा नहीं। हाँ। तो इन्हें कौन दवाई दिया रहे बतावे? हाँ, ना दे दवाई हो। कौन दवाई देत रहे हो डॉक्टर? नहीं, नहीं, हगई बाबू, दवाई तो हम कई मेर के हमसे तू लई जात हो। हाँ, सुन लियो, सुनो। ठीक है? हाँ, कई मेर लई जात हो, दर्द को लई जात हो, लेकिन औरो मेर दवा तू लई जात हो। काव लई गन वह? पेटवा झरे के एक रोज लई गन। समाज में कराओ, हाँ। हगई बाबू तो ठीक है। अब गठिया के लई गन। हाँ, तू कुल लई गयो दर्द के का बताया। हाँ। लेकिन और जवन दवैया लई जात हो, ये ले सुना बा प्रधान, हम ओपन नहीं करब प्रधान। तो काव लई गन, वह हर नीमक एक रोज लई गन ना। वह लियो। और दुइ रोज बवासीर के लई गन। अरे बाबू, मात्र तो कुछ चढ़ा है। ए, तो चुप कर। हाँ। ये आपसे दवाई लेके आए, आए? हाँ। कहा तो हरनिया के लायो, पेट झरे के लायो। अब वो वो तो अब वो खोल दिया भाई। हाँ। अब वो खोल दिया। बताओ तू ना। ये कहें हमरे कमजोरी है। हाँ। हाँ। कहें अइसन में सुई लगाइ देउ भइया कि हम एकदम से 16 साल के ऊ होइ जाए, लौंडा। होइ जाए। तो एके मतलब का भाई, बताओ। मतलब का भा? हाँ। देही में बल ना रही तो मने हमारे लेव हाल। चार चार पाँच पाँच एक्सीडेंट भवा। ई बताओ, दुई दुई सुई मरे तो ना लगवावत है। दादा, सुनो, प्रधान। पल्लक बीचे दबाइ के मार डारे। अरे चुपाई रहा हो। हाँ। प्रधान सुनो, हमरे कहे के मतलब है, देखो, पंच भर बैठा हो, चार चार एक्सीडेंट भवा, गोड़ हमार टूट, कैल्शियम के टेबलेट हमें लावे के परत है, और ताकत के ना लाई तो मने हमार जीव जहान रही, ठंडिया में झुनझुनी पकड़ लिया। कैल्शियम बात ना घुमाओ तू। अनगिनते है। हाँ। सुनो, ई हाँ? महाराज कह रहे कि दवाइया नमो हमसे बताई ना, तो अभी सब हम नाई बतावे लायक है। काहे मुँह में बाघी घोड़ा है तोहरे? नहीं, हाँ। सब हम नाई बतावे नहीं, लायक तू है। बताए दवाइया का करे रहा तू? बताए के लायक तू ही बताओ। दवाइया का करे रहा? हम पिया ना पड़ा और का चीज? तब कहाँ गए रहा तू? अच्छा ठेकेदार भइया, वो दवाइयो बताई दी। हाँ, बताई डालो। हम ही नहीं समझ पाए। नहीं, नहीं, कहो तो बताई दी। ये ताकत के सुई लगवाई, हाँ। दवाई लाए, हाँ। का इनके पास परिवार ना है, पतोहिए के नाव धरे रहो सबे। नहीं तो हाँ। तू फाइनल बताओ यार, अब रहाई दो भाई सब। हाँ, चलो। रहाई दियो घर में। रहाई दो घर या हमें रहाई दी है कि ना रहाई दी? तो हम तो कहीं थे घर में हम कहियो कहन कि ना जाओ, इनके मेहरारू इन्हें लात मार भगाई से, हम मारा हुए एको लाठी तो बतावे। तोहरे इशारा हुए तो मारे। इन्हें के इशारा हुए? तोहरे इशारा हुए। कुल मिला के हम ही चाहिए थे ना। इशारा तो है। प्रधान इन्हें कह दो मोटा चुप पे रहा। नहीं एक लाठी में यहाँ जद्दबद्द हो जाई है अब। नहीं, हमरो बतिया सुन लियो। हमरे कहा मतलब ई है, हमन एको टोक ना रोका है। आपन घर परिवार देखो, आपन भिया रहो। और हम तो चाहित है यार कि आपन करो खाओ, हमसे का मतलब, हमें दो रोटी वही मड़हा मिल जावा करे। ठीक है, ले जाओ, सुन लियो। हाँ। पतोहियो तोहरे हो, पुतोह तोहरे हो, ले जाओ, राखो। सब, सब भैया, हाँ। और लड़कों को समझा के राखो, पतोहियो को समझा के राखो, सब घर में रहो मिलजुल के। नहीं तो हम खाली नीकन खत्तीन के डांटा। देखो, हाँ। तोहार वो बाप हुए गजुआधर। हाँ। हाँ। और शंका ना करो, दुनिया पता नहीं के काव काव कहत है। बाप महतारी के ऊपर शक नहीं करे के चाही, जाओ करो खाओ घरे रहो। ठीक, ठीक। अब अगर कौनो मेर के फिर कौनो बात पैदा होई तो बताई, हल्ला गुहार ना ठीक है, अपना गलती हो गया। हाँ, चलो ठीक है। दिल का मलाल कम मिटी। अब जाके पकड़ लियो। अंदर खड़ियान है, जाके बैठ लियो, हुआँ मिली लेके जाओ गन्ना। ठीक है, अब तो हम गलती नहीं करते। हाँ, जाओ तब। चलो, गुस्सा होना चलो। चलो। जाओ, जाओ। चलो भैया, चलो।